लियो बड़के बप्पा। ई का हुए यार? जहर। ई का करे के लाए है? बड़के बप्पा, तुहसे जब पैसा मांगेन तो कहत हो जहर खाए के रुपया नाई है, तो हम कहेन हम ही लिहे चली, जहर बिना काम काहे बिगड़े? अरे यार, अब मजाकउ ना करी, तो अब एका का करी? अच्छा, लइ आए है तो बेकार ना कर, यनही भाई साहब का दइ दे। देखो, खोपड़ी खराबे हो रहा है मेरा। अरे यार, नाराज ना हुओ, कहे के मतलब टेस्ट करे के दीत है कि देखो असली है कि नकली। नाई, तू ही टेस्ट कइ लियो। अरे नाही यार, तू कइ लियो। तू ही कइ लियो। कलुआ, आओ बैठ यार, आज के तो दिन खराब होइ गए। तोहार तो खाली दिन खराब है, हियाँ हमार पूरा जिंदगी खराब है। तो कलुआ, राह काट कौनो मेर यार। बड़के बप्पा यार, हम कुछु काटे वाला लइबे नाई किहन, हंसिया, चाकू, आरी, बिलेट। ओहो, थोड़े गाना बजाना, मन मनसाइन होइ जाए, और का यार। अब्बे राह कट जाए, पता ही ना चले। अच्छा, अच्छा, तो यस बताओ ना। अरे यार, समझदार के लिए इशारा काफी हुअत है, तू गदहा हुओ तो बताओ, ऐसे बताई दी। अरे नाही, नाही, हम समझ गएन बड़के बप्पा, काउ कही हम गदहा हई। तो सुनो बड़के बप्पा, एका झेलो। इश्क के नशे में बेकाबू ना बनना, इश्क के नशे में बेकाबू ना बनना, बाबा बन जाना पर किसी का बाबू ना बनना। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया टाइम पास है हो। अब रास्ता कट जाई अच्छे से। सुनो, दारू शराब बहुत बुरी चीज है, यही लिए एका खाली सुबह शाम पिए के चाही। लोग इश्क करते हैं बड़े शोर के साथ, हमने भी किया था बड़े जोर के साथ। लोग इश्क करते हैं बड़े शोर के साथ, हमने भी किया था बड़े जोर के साथ। अब करेंगे बड़े गौर के साथ, क्योंकि कल उसे देखा था किसी और के साथ, क्योंकि कल उसे देखा था किसी और के साथ। हम्मे पूरा पूरा यकीन है, भकभेलर के साथे देखे होबो। दिल ऐसे मुब्तला हुआ तेरे मलाल में, जुल्फें सफेद हो गई हैं 10-12 साल में। वो ऐसे रो रहे हैं मेरा हाल देखकर, आया हुआ हूँ जैसे किसी इंतकाल में। एक बार मुझको तू अपनी निगहबानी सौंप दे, उम्रे गुजार दूंगा मैं तेरे देखभाल में। ये बात जानता हूँ मगर मानता नहीं, दिन कट रहा है आज भी तेरे ख्याल में। वो तो सवाल पूछ कर आगे निकल गए, अटका हुआ हूँ मैं मगर उसके सवाल में। चल ओत्ते चल तो। हटो भइया, चार पाँच मनई के जगह खाली करो। अरे भौजी, एतनो मोट टाट नाए है। भौजी प्रणाम। भइया प्रणाम। और तू काव कहे हो? लागत है कल्हिया वाला अबहीं तोहरे उतरा नाई है। कवन चीज? मार के बुखार? नाही, दारू के बात करत ही। अच्छा, अच्छा। तुम्हें तो यार मैं खून के आंसू रवाता, लेकिन अभी थोड़ी देर में सर्र से घर पहुंच जाएंगे। किसके? अपने? नाही, तुम्हारे। हद है यार, अपने घरे जाएंगे। चुल्ल मची रहती है, बिना पूछे चैन नहीं रहता है तुम्हें। ये झूठ बोलत है, हम जाइत है अपने भइया हियाँ होली खेलै। लेकिन यही तो टीटी से अबहीं किहे बताइन है कि ससुरार से लौटा है, कुल लुटाए फुकाए आयन है, जेबी में जहर खाए के रुपया नाई है। सही सही बोलही के नाई चाही। जाओ ईर घाट तो बताओ बीर घाट। ई का है? अरे जमाना खराब है यार, किसी पर भरोसा करने लायक ही नहीं है। ई का है? अब यार तुम्हें हम नहीं समझा पाएंगे, तुम्हें समझावन दास ही समझा सकते हैं। ई किए हुए तोहरे गांव के पंच प्रधान? नाही, ये डंडा के बात करत है। ससुरा बैले है का? चलो पहुँच गवा गए। चलो एक बला टला। एक नाई दुई टला, ए भइया। मैं समझा नहीं। तुम्हारी बकरी किसी बकरे के साथ फुर्र हो गई है। अरे साला लई डारा, कहाँ गए रे? अगर मेरी बकरी नहीं मिली ना तो मैं तुम्हारा खून पी जाऊंगी। मोटकी तो आई सर्र से घर ही घुस गई, पानी दाना कुछ पुछबे न किहिस। कहत रहन खाना पानी खाए के चलो बड़के बापा, तो तुहूँ वहाँ से चल दिहो, कहो चल वहीं चल के खावा जाई। कलुआ, तोसे दिली बात बताई यार, ससुररिया के खनवा बहुत नीक लागत है बे। तो खातेउ नाई, एक घंटा आए होई गए, पनियो नाई नसीब भय अबहीं। अरे यार, सबर के फल मीठा होत है। जीजा नमस्ते। नमस्ते नमस्ते। आहा, देख कर ही मन प्रसन्न हो जाता है। बड़के बप्पा, काहे जात जना रहे हो यार? मैं मिठाई की बात कर रहा हूँ। अच्छा अच्छा। जीजा, सादा ही सादा हो, होली नाई खेले रहो का? अरे होली तो इतना खेला गे कि पूछो ना। जीजा, सादा ही सादा हो, नीक नाई लागत है। अरे तो लाओ रंगा घोर के नहुआए दियो ई। कल्हिया यही मेर होली खेला गए, पूरा रंगे ओराई गए। रंगा ओरान है, गोबरा थोड़ी न ओरान है। आए, गोबर की होली? सही कहियो जिज्जी। भगवान कसम बता रहा हूँ, गोबर देखकर मुझे उल्टी आता है। गोबर से नहलाने के बाद तो मैं मर ही जाऊंगा। और कहो जीजा, हाल चाल? हाल चाल लिहु बाद में, पहिले नहुआई दियो। जैसे कौनो शुभ काम करो तो रछछवे घेर लेत हैं, वही मेर एकर हाल है। हले नहुआओ, हले। बस जीव जुड़ा गया तुम्हारा। बुरा न मानो, होली है, होली है भाई, होली है। तू बुरा माने में परी हो, दूसर के फेंके होत तो गोली मार देते बनवारी, लेकिन तू खूबसूरत हो तो तोहरे लिए माफ है। अबहीं नलियो में लोटावा जाई। उ 10 के सिक्का केकर गिरा है नीचे? हमार हुए, हमार। तू सिक्का हेरो चिरकुटनियो, जीजा भाग गए। चला गए तो ठीक है, लाओ अकेले धोंक दी। का बड़के बप्पा, माहुर यस खाए बैठा हो? देखत है भैया, सीधा साधा मनई के बसर नाई है यह धरती पा। दूसर के होत तो तहलका मचाई देतेउ। मौसी रंग के बजाय गोबरो फेंक दिहिन, कुछु नहीं बोलेउ। अरे भैया, तू का जानो। वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावें आप सब। वीडियो लाइक और शेयर करना ना भूलें। आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें।